जगतिया में कोई नहीं अपना, बनल कसार बहनोई हो, जगतिया में कोई नहीं अपना। बाबा, बहुत दुख तकलीफ में ही बाबा, हमरो कल्याण कर दा। बोल बच्चा, का परेशानी बा? बाबा, हमरे पेशाब ना उतरत। अरे यार, तो डॉक्टर के देखाइबा भैया कि हम तोहर चली ऑपरेशन करी? अलख निरंजन। बाबा, गोड़ रखत है। खुश रहो बच्चा, खुश रहो। बाबा, हमरे बियाह के 5 साल होइ गया, एको लड़का बच्चा ना है, तनी देख लेवा जाए। बच्चा, हम जात है केदारनाथ, ला तोरे नाम के जात है, दिया जला दे, तोर मनोकामना पूर होई। ठीक हो बाबा। अलख निरंजन। का बच्ची, तोरे बाल बच्चा भएन कि ना भएन? बाबा, तोहरे कृपा से हमरे 12 लड़िका भए। 11 गहन पढ़ाए, 12वाँ हमरे लगे बा। बधाई हो बच्ची, लेकिन लड़कवन के पापा कहाँ बाटेन? बाबा, जौन तू दीवा बारे रहा, ओके गहन बुतावे केदारनाथ। अरे बच्ची, मैं तो दीवा बुताई भुलाई हो, नहीं तेरहो आइए होते।